का भे बुढ़ऊ टुढ़ऊ, काहे इतना दुखी बैठा हो? जौन कहे ना उका इंतजाम करो, यह मेर मुँह बनाए के बैठे काम ना चली, पहिले बताए दीत है। पैसा कहा तो हम तोहें दइ दी, लेकिन उ हरवा हम बूढ़ा के ताईं बनवा के लाए रहेन, उ हार हम ना तोहें दइ पउबे। ई जाने रहो, लिए के हो तो पैसा दइ दी आपन, लइके चली जाओ, लेकिन हियाँ से चली जाओ तुम, हियाँ रहो ना। ये टकलू कौन ये उमरी में कांड कइ दिहिन दादा, जौन ई एतना परेशान करे है, केस बतइबो नाई करत हैं। लाओ पेड़वा पर से जाई सुनी जाए तनिक अब लगे से कि कौन नइका फिर आई कहा थे परेशान करे हैं बुढ़ऊ का तब से। का बात है, कुछ समझन में नहीं आवत है, और कुछ साफ साफ एको जने कहबो नहीं करत हैं। जाई थोड़े सुनी नहीं तो जाई बूढ़ा के बुला ले, बूढ़ा मामा सुन ले अपने काने, जौन बहुत बुढ़ऊ बुढ़ऊ कीन करत हैं। अरे मम्मी, तुम हियाँ कहाँ आइ गयो पेड़वा पे? हम तो जानेन कि बानर आइ गए कूदा एतना जोरे से, पेड़ हिला दे, तू तो डरवाइ दिहो। हाँ भगवती गाड़ू, हम बानर होई, हाँ, तो हम बानर देखाई देत है। उछिन्नी गाड़ू कहूँ, करेठवा कहूँ कहे, तू हियाँ का करत है रे? बैठ के इनके सबके बतकही सुनत हौ? अरे मम्मी, हम हियाँ पहिले ना पेड़वा बैठा रहेन, हम बाद में कुछ थोड़ा आएन इनके सबके बतकही सुने। हमें कौन पता रहा कि टकलहवा हियाँ आइ बैठ गई पेड़वा नीचवा। नहीं हम हियाँ बैठबे ना करी, हमरे मारे गर्मी लागत रहा, हवा खाए तो हम कब हियाँ चला आएन, तो यही हियाँ आइ पहुँच गए। तो लिख देखी थे, नइकी बड़की अम्मा पहुँची आई के, कुछ फिर डिमांड करे लागी है पैसा हरवा खातिर, तो हमहूँ सुने लागेन, अब कैसे उतर के जाई हियाँ से? कुल जगह ही पहुँचा रहा था उछिन्नी गड़ऊ, आ चुपाई मार के बैठा रहे, केहू से कुछ कहे करे ना। अच्छा, कलिया तू मशीनिया पे बैठा रहे पाइप पे, अब हम देखेन ना है तोहें, तू हर जगह ही पहुँचा रहा था करियठऊ। देखो, उ हारे खातिर ना परेशान हो, उ हार हम तुहें लाके ना दे पउबे। अब पैसवा कहा तुहें दे दिया, लइके तू हियाँ से चली जाओ, बस इससे आगे और हम कुछ नाहीं कह पउबे। 50,000 कहे रहो, हम 1 लाख दिए तुहें तैयार हन, लेकिन उ पैसवा लइके चली जाओ हियाँ से तुम। हे टकलाऊ बुढ़ऊ, तो हम्मे का समझत, चूतिया उतिया समझत, पागल वागल समझत हो का? हैं? जब हम तुसे कहि दिहन हम्मे 50,000 उ हार चाही, और ई ना सोचो कि उका लइके हम हियाँ से चली जाब, हम हियाँ से जाब ना। हम अंगनू जी के साथे शादी कइ के आएन हैं, वैसे नहीं चली आएन हैं, समझो? और ई तो कहा बहुत बढ़िया भय कि तोहार घर निकरा, अब तुहें मजा चखाइब हम। जितना हम तोहरे वजह से परेशानी उठाएन है ना, उतना जो तुहें ना परेशान कर डारेन, तो हमरो नाम नइका नाई है, जाने रहो। तब एक बात तू हमार कान खोल के सुन लियो, यतना जो परेशान करबो हमका ना तुम, तो हम पुलिस बुलाए लियब, ई जाने रहो। हरदम्मे खातिर तुहें जेल में बंद करवाए दियब, ई बताए दीत है। पुलिस उलिस का की का धमकी दिया था? हम्मे पुलिस उलिस का धमकी ना दियो, पहिले बताए दीत है। कौनो मेर में हम्मे तू ना बझाए पइबो, ई जाने रहो, तू ही अपने उमान बाझ जाबो, समझो? आ या तो जौन हम कही था ना, वह करत रहो, वही में तोहार भलाई है, ई जाने रहो। ओकरे आगे कुछ नहीं तू कह सकते हो। अच्छा ठीक है, तू चिल्लाओ ना इतना ज्यादा। जाइत हम 50,000 रुपया और हार लेके आइत है, लेकिन एक बात हमरो सुन लियो, एकरे बाद तुहें 1 रुपया नाई दियब, फिर चाहे जौन तुम करबो, जाने रहो। ई उछिन्नी गाड़ू के हम ऐसे आसानी से छोड़ दियब? ये अपने आप का समझत का रहे हैं? हमरे साथे धोखा ये करिन रहे ना, जो एक एक चीजी के बदला ना ले लियब, एक एक पाई तोहार ना अपने नाव करवा लिहन, तो हमरो नाम नइका नाई, बताए दीत तुहें, जाने रहो। जाए थे तोरे बड़की मम्मी उम्मी का बलावे, बलाए लाई, देखाई दी उन्हों सबका, बूढ़ा के बलाए लाई। और तू हियाँ से चला जाओ, जाओ चाहे गाँव में खेल आओ केहू खिया, और चाहे मशीनी पे चला जाओ, लेकिन हियाँ तू दोबारा देखाई ना पड़ो, पहिले बताए दीत है। तुहें बहुत बतकही नीक लागत है सुनाई मा। हियाँ से हम कहूँ ना जाब भैया हो रे, हमारी महन कौन गलती? हम तो पहिले आन पे बैठे न के नीचे केहू आवे, कुछ बतवाए ओकरे अब हमरे काने में आवाजिया निकल जाए तो हमार महन कौन गलती है दादा? कोनो हम चुप्पे सुने आए ना कोई बतकही। हमरे मम्मी जौन मेर बात करत है, बस कहिए गाँव नहीं खेले जाए कहे, मशीनी पे नहीं जाए कहे। आ ये देखो केस कहा थी, जाओ गाँव खेल आओ, जा मशीनी पे चला जाना है तो कहूँ ना जाब, यहीं बैठा रहा, वहीं देखब और मजा लियब हम तो। बड़की जिज्जी, चलो जल्दी देखो बुढ़ऊ काव करे जात हैं। बुढ़ऊ आज जात है नइका का वह हार दे, जौन बुढ़ऊ बूढ़ा के ताईं लइके आए रहे हरवा, वह हार दिए जात है, 50,000 रुपया दिए जात हैं। आ कहाँ है बूढ़ा? उन्हों को बुला लियो, चले देख लिया चले। ई काव कहत रे झिनकिया? बुढ़ऊ ई काव करे जात हैं? आ हमरे नाई समझ में आवत है, कौन ऐसन बात है जौन बुढ़ऊ नइका से एतना डेरात है, ओके तैयार होइ गई कुल चीज दिए खातिर? बतिया तो हमरो समझ में नाई आवा बड़की जिज्जी, लेकिन लागत है कौनो बहुत बड़ी बात है। अब बम्बईन में कुछ भय रहा जानो। अब नइका भाई कुछ कहत नाई है, लेकिन नइका लागत है कुल चीजिया लेबे हैं बुढ़ऊ से बड़की जिज्जी। चलो देखो, चलो बड़की जिज्जी, कुछ करा जाए, नहीं तो जान लियो कि कुल गड़बड़ होइ जाए, कुल हमार सबका चला जाए, यक्कहु कुछ बचे ना। ई बुढ़वा का जानी कौन कांड का आए है बम्बई में। हाँ बड़की जिज्जी, हमहू के लागत कौनो बहुत बड़ी बात भय है, बम्बईये में भय है कौनो बहुत बड़ी बात, वही के बदला लियत है नइका। चलो बड़की जिज्जी, देखा जाए, रोका जाए बुढ़ऊ का, नहीं तो कुल उछिन्न कइ देहैं बुढ़ऊ नहीं नइका के पीछे। आ का जनी कौन बात होइ गए है, उ तो जाने के परी बड़की जिज्जी कि नइका आखिर ये मेर काहे करत, का वैसे बात भय रही है बुढ़ऊ और नइका के बीचे में, जौन खातिर नइका ये मेर करत हैं। बूढ़ा तो है नाहीं, गई हैं कहूँ गाँव मा टहरै। जब यह कुल मेर होई, त बूढ़ा घरे देखाबे न करिहैं, न उनके बिटिया देखइहैं कि उन्हों सबका देखाइ दीत आँखी से, अपने देख लियत जाती। नहीं, हमरे सबके बात तो विश्वास करबे नाहीं करत जाती हैं। लेकिन चलो देखा जाए, अबहीं जौन दियत है बुढ़ऊ तौन दिए दियो, फिर बाद में बुढ़ऊ से बात कीन जाए कि आखिर अइसन कौन बात भय है जौन नइका तुहें एतना परेशान करत है, तू जौन चीजिया कहा तौन उन्हें उठाए के दइ दियत हो, का आखिर बात है? अरे भैया, देखो केतना बढ़िया नोट लाए हैं, नई नई एकदम 500-500 के दुई गड्डी लइके आए हैं। आ हम 10 रुपया माँगब तो कहिहैं भाग हियाँ से, 1 रुपया नहीं है हमरे पास। हेलो, अब इका लइ लियो, इकरे बाद 1 रुपया ना माँग्यो हमसे। हम पहिले बताइ दीत है, इकरे आगे हम तुहें कुछ नाहीं दइ पउबे। अब ई जाने रहो, आ जौन उकर धमकी तू हमेशा दियत हो ना, उमहन खाली हमरे गलती नाहीं रहा, तोहरो गलती रहा है। ई जाने रहो, हमरे अकेले क गलती नाहीं रहा, ई बताइ दीत है। अरे काहे एतना रिसिहा परत हो? अबहीं ई तो खाली शुरुआत है, अबहीं देखा करो तू काव काव करत हो। जौन हम चाहब अब तौने तू करबो। अपने मन के तो तू अब कुछ कइ नाहीं सकत हो। आ एक बात यह जान लियो, तू सोचा हम हियाँ से फिर से बम्बई चला जाब, तो अब तू बम्बइयो नाहीं जाए पइबो। ई पहिले बताए दीत है हम। हमार एक बात ध्यान से सुन लियो, जौन तू ई करत हो ना, ई नीक नाहीं करत हो, तू बाद में बहुत पछताबो। ई पहिले बताए दीत है, जो हमरे तीनों पतोहियन का पता चले, हमरे बेटा का पता चले ना, तो तोहार ऊ हाल करिहैं कि जौन हो कुकरी बिलारी को हाल नाहीं हुअत है। यह बताए दीत है, जौन तू हमें एतना अकेले पाए के परेशान करे हो। बड़की जिज्जी, अब तो बुढ़ऊ से बात करे के परी, नाहीं तो नइकिया मारी कुल बिगाड़ के धई दे। बड़की जिज्जी, बहुत परेशान करे है बुढ़ऊ का। अब बुढ़ऊ बताए देहैं हमें सबसे कुल बतिया। देखो, हमरे सब पे भरोसा करत हैं बुढ़ऊ, अब बताए जरूर देहैं बड़की जिज्जी। अब वह कौनो टाइम में देखा जाई, जब मौका मिली तो बतिया अपन ही पूछ लीन जाई बुढ़ऊ से कि का बात है, आखिर नइका काहे एतना परेशान करत हैं। अरे झिनकिया, तू सब टेंशन न ले, हम पता जरूर लगाए लेब। बुढ़ऊ हमें जरूर बतइहैं कि आखिर बात का है। तब हम ये नइका भतार काटो का बताइत है, जौन एतना परेशान करे हैं। ये जौने हाथे पैसा लियत हैं ना, हरवा लियत, वही हाथे देखे जो न वापस करिन, तो हमरो नाम मोटका नाई है। जाओ भाई, पहिले ई पैसा हरवा दियो हमका, आ तो फिर जाओ आपन पतोहियन का बताओ, चाहे अपने बेटा का बताओ, हमार केहू कुछ नाई कइ पाए, समझ्यो?